हाँ सखी। अरे हे सखी, आवा चली घूमे। घूमे? लेकिन सखी, अबही हम खनवा नाय बनाए हई, खनवा बनाए ली तबही लागे चला जाए। अरे सखी, खाना वाना के चक्कर में ना पड़ा, चला अब्बे बढ़िया घूमा जाए, टहरा जाए, और वहीं कौनो बढ़िया वीआईपी रेस्टोरेंट में बैठ के आ खूब दनका जाए नीक नीक खाना। बढ़िया 1500, 2000 के थाली मिलत है, बढ़िया मसका जाए नीक नीक आइटम। अरे हाँ सखी, बहुत मस्त आइडिया बतायू। और का हो सखी, जवान शरीर बाटे, घूमे टहरे के उमर बा, घूम टहर लिया जाए, ना फिर बुढ़ौती आ जाए तो क्या घूमे जाए, क्या टहरे जाए। हाँ सखी, बतिया तो ठीके कहत है, अबही उमर समय हइये बा, खूब एंजॉय कर लिया जाए। तब क्या बुढ़ौती में कहाँ के का टाइम बाटे घूमे टहरे का, ना समय रहे ना पैसा ही रहे। अच्छा सुना, 10,000 हम लेहे है अपने लगे, तुहू 30-35 हजार ले लिया। अब आवा, चला घूमा टहरा जाए, मजा करा जाए। अरे सखी, 30-35 हजार का टेंशन न लिया, उ तो हम तुरंते मांगब, तुरंते हमार बूढ़ा दे देइहैं। काहे से हमार बूढ़ा जब हमका 1.5-1.5, 2-2 लाख का सोने कंगन चूड़ी पहिरावत हिन, और बढ़िया 5-5 हजार का, 10-10 हजार का साड़ी पहिरावत हिन, तो 30-35 हजार उनकी ताई का हुए? हाँ बहिनी, उ तो हइये बाटे। हम तो जानती नहीं है कि तोहरे मुकाबले में हम कुछ नाय है। यही के मारत बहिनी तुमका पकड़े है। हाँ, कि तौने चला तो तिनची दमगर पार्टी रहे। ठीक बा सखी, वके चिंता ना लिया, अब्बे चलत ही हम अपने बूढ़ा से पैसा मांग के, और फिर हम आवत है। अच्छा ठीक बा बहिनी, हम चलत हई, चौराहा पहुँचब, और तुहू जल्दी आवा। ठीक बा, ठीक बा, तू चला, हम आवत हई, इकट्ठा ना चला जाए, नहीं केहू देख वेख ले ना तो बुढ़िया से आज चिंगुली कह देइहैं, कहिहैं फलानी साथे कहूँ जाती रही। ठीक बा बहिनी, ठीक बा, तू जल्दी आवा, जुगाड़ बनाई के हम चलत हई। चला बहिनी, खाना पीना बनास पावन छुट्टी, हमारे सखी जाती हैं घूमे, हमहू चलत हई घूम टहरी आउब, बूढ़ा आपन कुछ बनाई खाई लेइहैं, कवन कहिए बहिनी जलापा भई हैं, अबे हाथ गोड़ कुरकुर बाटे, बनाए खाई लेइहैं। जीने के हैं चार दिन हो, जीने के हैं चार दिन हो, बाकी है बेकार दिन हो। जाए, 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 एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए। जाए, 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 एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए। हे अम्मा। का बा दुलहिन? हे अम्मा, हमका 40,000 रुपया दिया था। का कही दुलहिन? 40,000 रुपया? हाँ बूढ़ा, सुनी ना का? 40,000 रुपया। का करबू दुलहिन 40,000 रुपया तू? अब यहाँ तुम्हें बतावे के पड़े बूढ़ा, का करब का नहीं? चुपाई मार के दिया, ज्यादा पूछा पछुआरा ना, जानी कि नहीं? कहो दुलहिन, बिना कौनो काम का तू 40,000 रुपया मांगत ही हऊ, और ऊपर से कहत हऊ पूछा ना। का हुआ, 40,000 पियरे फरा रहत है, हिला के धरे है तुम्हें दई दी? कहा बूढ़ा, इतनी बड़ी बिल्डिंग बनवाए हऊ, बेटवा तोहार दिल्ली बम्बई कमाता है, फोर व्हीलर गाड़ी खरीदे हऊ, केथू तोहरे कमी बाटे, 40,000 रुपया ना दे पावती है? अरे तो बेटवा हमार रुपया कमात है, तो जरूरी काम एक ताई के हियाँ उड़ावे के ताई, तो हमहू जरूरी काम एक ताई मांगत है बूढ़ा, फालतू काम एक ताई नहीं मांगत है। कल हम लावा दिया 40,000। हाँ, दई तो दियब दुलहिन, लेकिन बताउबू तो कम से कम केथू ताई मांगत है, कौन काम बा? कहा बूढ़ा, मने हमार जिंदगी न हुए, हमें घूमे टहरे का अधिकार नाई ना, हैं? जवानी में अपन शौक न पूरी करब, त का हुआ बुढ़ौती में शौक पूरी करे जाब? 10,000 का सैंडल हमारी ताई खरीद सकत हूँ, 1.5-2 लाख का चूड़िया खरीद सकत हूँ, कंगन खरीद सकत हूँ, हार झुमका एका कुल खरीद के पहिरावत हूँ, त का 40,000 नाई दे सकती हूँ? अरे त उ सब मान मर्याद बनावे के ताई पहिराई तोढ़ाई तुहका। चार मनई देखत है त कहत है कि देखा फलानी पतोहिया पहिरे ओढ़े रहत है भरपूर। तौने बिहान का गाँव देश का मनई ई ना कहे कि एतनी रुपया कमात रहा बेटउआ, तब वो पतोहिया कुछ पहिरउबे ओढ़उबे नाई किही। हाँ त बूढ़ा, जैसे तू हमार शौकिया पूर करत हू ना, वैसे हमहू आपन शौक पूरी करे जात हई। लावा दिया 40,000। अरे दुलहिन, तू कहाँ बहिरे जाबू अकेले? जब बेटवा हमार आए तब जाई, अपन बेटवा के साथे घूमी टहरी, अकेले हम जाए ना देबे। काहे ना जाए देबू बूढ़ा? का हम दूध पियत बच्चा है, नींद भर का गदार है कि हमका केहू बहकाए ले जाए? हम अकेले ना जात है, हमार सहेली वहेली सब जाती हैं, उन्हें सबके साथे जाबे। अरे त दुलहिन, ऐसे अच्छा नाई लागत कि घर का पता चले घूमे सहेली फहेली के साथ। त कहिया घूमब बूढ़ा, कहिया घूमब? जब जवानी से बुढ़ापा आई जाए तब घूमब टहरब, तब आपन शौक पूरी करब। त दुलहिन हिसाब से खर्चा करा, कौनो जरूरी बा 40-40 हजार रुपया एक दिन में फूंका? पैसा बहुत मेहनत से कमाई जात है, ऐसे उड़ावे के नाई चाही दुलहिन। ए बूढ़ा, सोझे देखो दिया पैसा, ज्यादा कानून ना छाटा हमसे, जानी कि नाई? इतना रुपया पैसा बटोर बटोर धरे हैं बूढ़ा, का जानी का करी हैं, मर अबे वही शौक सिंगार का उमर बाटे, घूमे टहरे के उमर बा, तो घुमाई टहराई ना दिए थे, का बुढ़ौती में तोहरी खान हम जाबे घूमे? तोहरी खान हम बैठी रहबे ऐसे गोड़ बटोरे। अच्छा ठीक बा दुलहिन, गुस्सा ना, जात है ले आउब। चला बुढ़ंचा, एतना तौआनन त कम से कम दिए ताई त हामी भरिउ। अब जल्दी लइके आवे बुढ़िया पैसा, अब जल्दी जाई अपने सहेलिन के साथे बढ़िया घूमी टहरी एंजॉय करी। चला हो सखी लोग, लखनऊ चलबू घूमे, आवा चली घुमाई लाई। हो चला देखी आई, चला देखी आई लखनऊ कई दीदी कॉलेज, चला देखी आई, चला देखी आई, चला देखी आई लखनऊ कई दीदी कॉलेज, चला देखी आई। हना लिया दुलहिन, 40,000 बा हमा। हे लावा बूढ़ा, तोहार तो जीव निकल गए होए 40,000 दिए में। अरे तो दुलहिन जीव निकरे काहे ना, पैसा ऐसे ना आए जात है, बहुत मेहनत से कमाए जात है पैसा। आ जानी दुलहिन, आज हम तुमका समझाए दियत है, एतना फालतू पैसा उड़ावा ना करा। दई भले दियत है, लेकिन हम तुमका चेतावनी दे दियत है आज कि एतना नाजायज पैसा ना उड़ावा, ना बर्बाद होइ जाबू। एक तो बुढ़ंचा एतनी देर के बाद निकरी है लइके पैसा, तो चली है लेक्चर सुनावे हमका। धरे रह बुढ़िया, धरे रहते हैं अपन पैसा, हमें चाहबे नाहीं करी। ए नहीं तो 40,000 रुपया का मांग लिहन बूढ़ा के, एकदम जियरे निखर गवा बाय। रहा दे बूढ़ा, डाल लिया कुल पैसा, अपन धरे रहा बटोर के। ना हमरे शौक सिंगार की ताई तोहरे ना रहे पैसा, हमरे घूमे टहरे के ताई। बटोर बटोर धरे रहो, जब चली जाए ना, घाटे जाए लागू, स्कूल लादे जाए। अरे दुलहिन, हम खाली तुमका समझावत ही रहन, पैसा की कीमत का हुआ था, तू ऐसे काहे बोले लागी? हाँ, तो और कैसे बोली बूढ़ा, वैसे तहार सहुरवे बाटे, सुने लायक। ए नहीं तो, 40,000 रुपया का दिया थी, नीचे लागत बाटे, हमका खरीद लेती है बूढ़ा। धरे रहा बूढ़ा अपन 40,000 रुपया, हमें ना चाहिए तहार 40,000। 40,000 के बहुत ताव दिखावती है बूढ़ा ना, 40,000 ऐसे 4 मिनट में कमाई लिए, 4 मिनट में। तू का जानती है बूढ़ा? अरे दुलहिन, एतना काहे गुस्साई गयू? हम तो खाली समझावत रहन है। हना लिया, लइ लिया पैसा बहिनी, जहाँ जाती रहू तहाँ जा। अब ना लिया, बिल्कुल ना लिया, हम पैसा लेबे ना करब। जा धइ ले बुढ़िया ते अपन पैसा। 40,000 रुपया ना ऐसे चुटकी बजाए के कमाई लिया बूढ़ा, चुटकी बजाए के। जात है यही लागे घर दुआर छोड़ के, जात है कमाब, अब कमा के देखाउब तो। अरे हमारी मैया हो, करिया दुलहिनिया कहाँ तै जाबी घर दुआर छोड़ के? अब जे देखिया का कहे फलाने के पतोहिया ई कहाँ जात? उ सब हम कुछ ना जानित बूढ़ा, पहिले ना सोच पाई हूँ, हैं? 40,000 मांगन तो तहार 40 करम होई गवा दिए में। और अब हम रुकब ना। अरे दुलहिनिया कहूँ जिनी जा, जिनी जा दुलहिनिया लौटिया। हम मान ना सकित बूढ़ा। अब तू 40,000 की ताई हमका तरसाए हो ना, 40,000 जबले कमा के लाई न दिया, तबले हम लौट के आउब न तोहरे लगे। एक दिन में 40,000 ना कमा के देखान बूढ़ा, तो हमारा ना पतारका ना है। हाँ? ओही रे हमारी मैया, तिनची बकाव समझाई दिहन बहिनी, हमार पतोहिया रिसियाई के जाती बा। अब कहाँ ही जाए बहिनी, कहाँ दुनिया इतनी खराब बाटे, कौने की राहे लागे ई, कैसे एका हम समझाई? नहके हम बोलाई लागेन बहिनी, दे दे होई चुपाई मार के 40,000 चली गई होते। हम का बताई, अगर चली जाए हमार पतोहिया, तो हम अपने बेटउआ कवन जवाब दिया? अरे नाही बहिनी, जाई समझाए बुझाए के कौनो खान मनाई ली, दे दी पैसवा, नहीं हमार तो बड़ी सदगति होई जा। अरे ए पतोहिया, रुकी जा, रुकी जा, कहूँ जिनी जा। धरे रहा बूढ़ा, धरे रहा अपन पैसा, हमें ना चाही। अरे दुलहिन ना जा रिसियाई के, लौट आवा दुलहिन, हना लिया 40,000 रुपया, लई जा जहाँ जाती रही हुआ, लई जा, चाहे जवन तू करबू, चाहे जहाँ जाबू, हम कुछ ना पूछब। लौट आवा दुलहिन, लौट आवा। फिर तू हमारे पीछे आए बुढ़ंचा, फिर आयो, का थाई चलिन जायो। अरे दुलहिन गलती होई गए, माफ कर दिया दुलहिन, लई लिया पैसवा, अब ना कहब तुमका कही हो, कुछ पूछबे ना करब, कहाँ खर्चा करत है, काव करत है, काव नहीं। बूढ़ा तू बहुत ताव दिहे रहे ना 40,000 रुपया के, अब 40,000 तुहे कमा के देखाउब हम, अब 40 मिनट के अंदर। हाँ, तू का सोचतिया हम रुपया ना कमाए सके? जात है रुपया कमाए, अब कमाए के देखाउब तुमका। अरे दुलहिन कहूँ जिनी जा, अब्बे चार मनई देखिहैं त काव कहिहैं, इज्जतिया सब माटी मिल जाए। अरे बुढ़िया भले तोरी इज्जतिया माटी मिल जाए, वही लायक तो हइये है। हाँ, बहुत कंजूसी करत हूँ ना, बहुत रुपया चीन्हत हूँ ना, अब जा रुपया धई के बैठा, हम जात है। अरे दुलहिन ना जा, लौट आवा दुलहिन, ले लिया 40,000 रुपया। बक बुढ़िया, अब एक दाएं तो हमका झाड़ दे है, 40,000 की ताई तो हम ले ना सकित रुपया। अब हम रुपया कमाए के तब्बे लौटब। 40,000 कमाए कौन बहुत समय लागे, अब 40 मिनट में 40,000 कमाए लाओ बूढ़ा। आही रे हमारी मैया, अब का करी बहिनी, चली गए हमार पतैया। केतना त चिरौरी करन बहिनी, जब नाई लौटत यहाँ त का करी, जात यहाँ त जाए। ए नहीं त ज्यादा चिरौरी करा बहिनी त और ज्यादा पूजनी पूजावे लागत हिन मेहररुए। बुढ़ंचा नाही त 40,000 रुपया मांगे त 40,000 रुपया नाही हमका दिही। हाँ, चला आपन कुल गहना बेच के 50,000 में बिजनेस शुरू कइ दिहन। अब चलत हई गाँवे गाँवे साड़ी वाड़ी बेचब, अब बढ़िया मुनाफा कमाब। अब देखाइ दियब बूढ़ा के एक दिन में 40,000 रुपया कमाइ के। बूढ़ा नाहीं त सोचत रहिन हम पैसा न दियब त हमार पतोहिया पैसा न पाई। अब देखी बूढ़ा तुमका कैसे पैसा कमाइ के देखाई थी। साड़ी ले लो, साड़ी ले लो, नई नई डिजाइनर वाली साड़ी ले लो, रंगीन वाली, नए नए मॉडल की बनारसी वाली, जाली वाली, झकास वाली, ब्रासो की, जॉर्जेट की, नेट की साड़ी ले लो, ऑर्गेंजा की ले लो साड़ी। के लेइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरी गए। के लेइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरी गए। उधार हो, बलम चित से उतरी गए। हम तउ कहिया